हम टपलाई तो है। लावा दे। का दी, यह बात है? अरे गाड़ू तो ये है, आयो रे माँ। बुढ़ाई गया तो हमारी घरे सहूर ना आया। अरे तो कौन मंगाए रहू भैया, टपत कह रहू? काने पहिने वाला टप कहे रहे ही। ए, का हमका बतउबे ना बाबू, काने में पहिने वाला टप मंगाए रहे। तो दहिजरू नाती कहाँ बुढ़ाई जाइए, इनका कुछ अता ही पता ना आया है। तो तोका बतावक चाही, हमका सोने के टप चाही, काने में पहिने। आ काने में झुमका, जब झुमका कहे तो तोका पता रहन, टप कहे तो ना पता भवा है। अरे तुम कहे पैसा वाली बात होत रहन, हम सोचे कहूँ टप लेहे आवा। अब टप ना लेके आए, जा सुई धागा लेके आवा, एका बता दी। अच्छा, हमका कुछ कहबो जिन करू अब, ठीक है ना, सुई धागा लेके आओ। हाँ। ठीक है। का है नहीं कहाँ चला गया है सारे, हमारा दिल आता है, नहीं के का साफ सुफ कर दी, धनतेरस आया है, चार ठे मनई यहीं जइहैं, देखिए दुआर मुहार साफ। अरे राम हो। का हो भाई राजाराम? जय राम, जय राम। अब घास छोले में जुट गया है। तोका ना पता? ना, हमका का पता है? धनतेरस है, बस साफ सफाई कीन जात। अरे हाँ भाई, बात धनतेरस सही कहा था। दुआर मुहार सब घास पे तो एकदम घर दुआर चक्कन बंदन हो जाए क्या है? सही कहा था भाई। तू ना छोले का? नहीं, हम तो ना छोले ही, अब हम छोला देबे मनई लगाई के। चली भाई, बहुत सामानवा ले ली, धनतेरस वाला बहुत सामान लेके हैं। अरे हाँ, तोहू के लेके बा, हमहू के लेके बा यार। तोका बहुत लेके बा, तो का हमका तनिक लेके बा? हमहू के धनतेरस के सामान लेके बा। चली भाई, तू तो अपन काम करता है। उठा ले जाए। कहाँ गए रे, मर गया है का? चली भाई, हमका ढेर सामान हाँ, लावे। चला, तोहू का, हमहू के तब जानता है कि लेके बा, अब उगावत घस के उठा ले चलत, तब फिर हमहू चली थे यार। अच्छा, चल, पहले जय राम। जय राम, जय राम। का वाला था? ई घस के ले जाए का उठाए, छोले, और का वाला था? धनतेरस है बा, जाए बा, सामान लावे। तू चला फिर, तू का करे हियाँ, चला खा पिया। सब उठा ले चला, एक आधा जा। एक आधी भैंसिया का? हाँ। आधी भैंसिया के दे, आधी बरधवा के दे। आई ओटे में हर ना था क्या? आयो रे माँ। ले जा। करे, टंगिया फैलाए ही, पखरी यहाँ, दुअरवा, इनाय जानत के है कि के आओ, केहवा आवत जात है, ये दुआरे तोका कौन जरूरत है टांग फैलाए के ओलरे? कहाँ जाई ओलरे, घर दुआर हम आया तो चली जाई बेल्लाई। तो दुअरवा, केहू आ जाए तो कहे ना कि फलाने पतोहिया आए दुअरवा टांग फैलाए के, पौड़ी आए घर में तोका का भरा? अरे तानी कमर पिरात रहन, केहू रहन ना ओलर गए है। केहू आइन जात त का कर तू रस्ता घरा? चल पानी ले आओ जल्दी। ई नहीं जानती है धनतेरस के सामान लावे के है, बाजार जाए के है। इतना घास छोले, उनका गोहरावत गोहरावत हमका जल्दी लेके आवा भैंसी के डारा। तो कौनो तरह देखा परत है कि वहीं कतौ बीचे न मटका हो। पानी लेके आवा, पियास लाग गया है। अरे राम हो। जाबे धनतेरसिया के सामानवा ले आवे, जाबे कि बैठा है? हाँ, जाबे। पतोहिए से पानी मंगाए ही, हाँ। लेके आवे पी ली, और पैसो वैसो दे पतोहिए तबे जाब। हाँ, जा जल्दी। ले पनिया। कहा ताई दुल्हन? हाँ। पैसा लेवा, झोरा लेवा, जाई धनतेरस का सामान लाई। पैसा ना आया है हमरे लगे। तोरे लगे पैसा ना आया है? ना है। तो कहाँ सामानवा आए? अब हम का जानी, जौन तोहरे लगा रहा न, का होई के बा? हमरे लगा रहा तब खेतवा में खाद ना लाइक गए है। अब आहे ना तो हम का बताई? बताऊँ तो ले भाई आवे तो उनसे मांग के दिहू, नहीं तो सामान वामान ना आए धनतेरस को कुछ। जा। बताओ, इनका पैसे ना आया इनके लगे, पैसे इनका दिए जा, इनके पैसे खत्म कहे रहते। अपन चप्पर मंगाए मंगाए समोसा, चाट, गुटखा खात के हाथ कहाँ से रह गए पैसे? तो कुछ समझ में ना आवता है, का करे के है, का ना करे के है। खाली मंगाए की है गुटखा खाए दिन भर, बस। तोहका का करे के है? ओकर भटार देख बा, चाहे पेड़ा खाए, चाहे मिठाई खाए, तोहार काहे छाती फाटत के है? अरे, पेड़ा मिठाई केहू खाए के रोकत है? तो का करे जौन चाहत दिने भर में 25 ठे गुटखा खात है। खाए नहीं देता तो भटार के जाओ, तो खा ले। ए बुढ़ऊ, सुना, तू हिन खरीद के ना देता है, जौन गचर गचर करे है, तनी देर से सुनत ही हम। कब्बे से टोना पढ़त है, बर बर बल बल लगाए है। ले पैसा, और ले झोला, जाके ले आवा सामान। ज्यादा तउआ जिन, हना ले अपन पैसा झोला, जा ले वापस। उठा ले पैसा, जा सामान लेके आओ। तू ही तो तर्रात है तनी देर से ही। हमका ताव जिन दे, हम तोहे कमाई ना खात ही। अबे, हाँ, अपन जा ले, वो मंगा ले सामान। झाड़ू ले ले, मर मीठा ले ले, और लेके चला आया समय से। हाँ, नहीं तो तू निकाल देबू, समझ ना आओ तो। जाता ही हुआँ घूमे ने, हमका का रे, ए, अरे सोवत यहाँ तू? का करी? आज इतना काम है, आज धनतेरस या तू अगर के सोवत यहाँ। अरे चला कुछ नेक नेउर बनवा। नेउर ना, बिलार बनाई देब। जा पे बनाई ले। काहे का? ओइसन का हमार मूड खराब है। हम बनाई लेई तो तोहका का करे बरे तू बाटू? तोका देखे बरे। अरे ना बनत हो, चला बता दे बनवा। ऐसा है, हम बनाउब, बनाउब ना। हाँ। जाए बनवा, चाहे जिन बनवा, हमका सोवै द्या। हटा। ई बतावा, ई मोटाई देख ले, आज त्योहार, आज धनतेरस या, ये पखनी यहाँ, हम चली रसोइया में बनाई, बरगार बनाई, वही सब खाए आई है तो का देबै हम? बनाऊ ना, उहे दे दो, तुम्हारे बोला जी। कहाँ गऊ? पानी पी ली। का? का तनी पानी वानी पी ली? कहत ही? हाँ। बाबू गएन बाजार सामान लावे। तो का करी हम? एक ही हमका सोने झुमका बनवाई दे। झुमका उमका ना, इतना पैसा ना है, तो का झुमका हार तोरे समझ में आवत कुछ बतिये? एक ठी तो मांगत है, दो चार ठी तो मांगत ना आए ही। अबे तब की यार, देखा पैसा ना आया है, कम बजट का अगर कोनो सामान हो तो बतावत, लाए देब और हम लाए ना पाऊब। अच्छा झुमका ना ले आऊबे, हाँ। तो टपाई ले आए देहा। एक ठी? एक ठी ना, दू ठी। अच्छा, दू टपला, हाँ, यही सब कहा तो लाए दी। समझत क्या है कि नहीं? ठीक है, हम जाता ही, वो कपड़ा लावा, ठीक है ना, कपड़ा पहन ली, नहीं आवा, कपड़ा पहन ली, पैसा ले दी, फिर जाई लाई। ठीक है। जाई, बेचारी के टपले है, आई मंगाए बाटे। टाप, टाप, जो भी डिजाइन कई दे हैं यहाँ। अरे, कहाँ कहूँ ये टपल आई तो है? लावा दे। का दी, यह बात है? अरे, गाड़ो तो यह काम काहे रहे हैं? हाँ? बुढ़ाई गया तो हमारी भरे सहूर ना आया। अरे, तो कौन मंगाए रहू भैया? टपा तो कह रहू। काने पहिने वाला टप कहे रहे हैं। ए, का हमका बतउबे ना बाबू, काने में पहिने वाला टप मंगाए रहे। तो दझरू नाती कहाँ बुढ़ाई जाइए, इनका कुछ अता ही पता ना आया है। तो तोका बतावक चाही, हमका सोने के टप चाही, काने में पहिने। आ, काने में झुमका, जब झुमका कहे तो तोका पता रहन, टप कहे तो ना पता भवा है। अरे, तो हम कहे पैसा वाली बात होत रहन, हम सोचे कहूँ टप लेहे आवा। अब टप ना लेके आया, जा सुई धागा लेके आवा, एका बता दी। तो हमका कुछ कहबो जिन करू अब की, ठीक है ना, हम सुई धागा लेके आऊ। हाँ। ठीक है। कचर कचर लगाए रहत, मारे यहाँ झूप गया ले हैं, बता। बुढ़ऊ चापे चला आवत है। ले दुल्हन, सारा सामान बा। अरे बुढ़ऊ, बुढ़ाई ना है, तुहू का छटिया जात है, सारा सामान ना होत है, सारा सामान। अरे तो बुढ़ापा के जबान यहाँ लग गया, बना धरू, झड़ुइयो ले आया ही। लखो बहुत मुसरी यहाँ खाए न डावे। बचा रहे ना, एक आध दिन तुहू खा जाए। और का? अरे राम हो। ना टप ना सुई धागा ला दे। कहाँ गऊ ले आवा, अपन ले आ। लावा। हाँ, ले। एकदम से बकलेंडा यहाँ। हाँ, हाँ। आ लावे कोई लावा, नहीं कह दे ना ले आओ। अरे का भा बतबू लाए तो वही। आए भैया तो ओका काने में पहिने वाला सुई धागा मंगाए रहे, एका ना कि कथरी सिए वाला सुई धागा ले आवा। हमका का पता काने में पहिने, हम तो यह सुई धागा जानी थी। हाँ, यह तो जानबे करत है। का तुम कतहु सुने रहे है कि जाने रहे है? हाँ, हमका चरचरा जिन भाई, ठीक है ना? 10 सारे मेहर गुलम्मा। सारे रह के इतना ताव देखावत क्या है, मेहरारू अब बैठ के बगला इतना ताव सुनाता है, 10 सारे नहीं के मारे। तू बाबू सामने मार। तो का आवत तो का चापे देबे। मूड खराब कर, अब सही है? हाँ, सही है, कहो। मौके पर है, बेइज्जती कर दे, बाद में तू चार जूता मारा, कौनो काम गए। हमरे सामान में तो इतना तू रोब देखावत क्या है ओका? अब वहीं के मारी देहे तो कौन हुआ? ऐसे तो है, रत के दिना गत करत है अंदर। थोड़ा हम जाते ए बुढ़ऊ, मरवाई ले, हाँ? तो छाती जुड़ाई है। वे कहाँ मारी है? और मारी हो तो तब ठीक रहा। हाँ, तू तो लगातार दई झरुक नाती नहीं पुर जाए, दूसरा पतो हुआ। बहुत चमकिया दिन, बहुत बोलत यह। बोलू तो जिनिन बूढ़ा। अब भाई तुहू मारी गए हो तू ना, तब तो बोलतू ना। हाँ, हाँ। मुँह से कहा तू तो बोलत है। कहा दोनों जने के साँठ गाँठ जा। हाँ, तो सामानवा मंगाए रहू, ले आए तू वही। तब का करे बोलत रहू? सामानवा हम उनसे जौन मंगाए रहे, वो काहे ना दई रुपया? तो का वो ना कभो पूरा कर पाएंगे। तू बोलत हम जानता ही। नाही, वो ना पूरा कर पाएंगे, गाँव वाले आई हैं पूरा कर। दई झरुक नाती तो हाँ सारा गुण आता है। बहुत दिन बढ़ा। तू तो दोनों जने चाहता है कि मर जाए दूसर पतोह लाए। भले हाँ, ऐसे पावा दो चार दिन ना, दो चार हाथ तब सही हो जाए। चिंता जिन कर, तोका पेले बिना तो हम झुरवाए ले। हाँ, इहे कर पाई। तू तो चिंता जिन कर, देव, अकाऊ।